बहुत बेजार हो का बाबा, काहे इतना दुखी हो? कुछो कहे लायक नाहीं है बहिरा। हाँ, कुछो कहे लायक नाहीं। बहुत तकलीफ मा हन। हाँ, अपन दुख और अपन तकलीफ कैसे कही? लड़िका तोरे परदेस रहत रहे, आए? लड़िका हमार आवा है। मनई गाँव का कहिन, कहिन इनका बहिरन राखो। अरे दादा, ओ बहिनी, अब तुसे का बताई, लड़िका हमार स्कूली मा अकेले पहुड़त है। कैसे आए? हाँ, लाश वाली गाड़ी से। हाँ, हाँ। का कहत हो भगवान? अरे दादा, लाश वाली गाड़ी से तोहार मर्द पूछ चला हमें। हाँ दादा, भैया हमार आया है बस से। हाँ, वही सही बे की नहीं है। हाँ, वही सही हुई है। हाँ दादा, जिंदा जीव मान लड़िका है, वका तू ई कहत हो। तोरे काने भैया पकड़ा है। यह करम दादा, ये हमरे लड़कवा का कहत ही? अरे होई, संतोष करो, अभी रोग ब्याध होइक लिखा रहा, होइगा। हाय रे दादा, अरे तनी शुभ बोलो। आय? स्कूली में रुका है भाई। हाँ। और उनका खाना पानी ये बनाए के पहुँचवाए देत है, दूर से उनका दे दीन जात है, खाए पी लियत है। नाहीं, नाहीं, कौनो जरूरत नाहीं है, हाँ, सब रोक लागे, ज्यादा भीड़ भाड़ नाहीं कइ सकत हूँ। हाँ? पहिले मेर के हो जाई, तब कइ डारो तेरही बरखी, अभी कौनो जरूरी नाहीं है। हाँ, अभी खाली घर भर कइ के और खाए पी लियो बस। हाय रे दादा, अरे तेरही होइ जाए तोरे मर्दे क, तेरही होइ जाए तोरे पूते क। कस कहत ही दादा? पता नहीं का कहा, तू जान नहीं पाई था। हे बहिरा, तू उठ के चली जाओ बस, उठ के चली जाओ दादा, हमरे लड़का की मेरे कहत ही तू। अच्छा, अच्छा। हाय राम हो। हे महारानी, हमरे भैया के नीक नीक राख्यो। इनके दवी पकड़े हैं मुँह मा और काने में दवी पकड़े हैं। हाँ, यक्के लड़िका तो रहबे कीस तोरे। हाँ, यक्के लड़िकवा रहा। होई, बेजार न हो, दुखी न हो। हाँ, सब भगवान निपटाए देहैं। हाँ, हाँ, तकलीफ तो हइये है, हम समझित है। हाय रे दादा, ई तू का कहत ही बहिनी? देखे के पायु रहे, नाहीं देखे के पायु। हाय दादा, हमरे पूते के तू ई कहियो। भगवान तोहार कनवे लइ गया है, तोहार मुँहो लइ जाए। हाँ, नाहीं जाए दियत है। हाँ, नाहीं जाए दियत है, पन्नी में लपेट के लइके चले जइहैं। ई का कहत ही हो? ओ बहिरा। हाँ, पन्नी में लपेट के लइके चले जइहैं। पहिले समझ लीन करो, तब कहा करो। हम तो सोचन चली तोहार दुख तकलीफ बाँटि आई, और तू तो यही मेर कहत ही। हाँ, कौन गलत कही तो जौन यही मेर के मुँह बनाए बनाए हमका कहत ही? हमका लागत है तू हमका देख नाहीं पावत ही। अरे तू का दयू पकड़े, तोहरा काने भैया पकड़े। यह करम दादा। का बाबा? भुन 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 कुछ करत ही, जान नाहीं पाई थे। ए, तू उठ के चली जाओ, उठ के चली जाओ, नाहीं बहाई पीढ़ा मारब अब्बे। हाँ, अब मुँह तोहार फूट जाई, 2-3 महीना तो ऐसे रहबो, मुँह से आवाज न निकली तोरे। ये लिए तुसे कही था कि तू चली जाओ। मालिक तोरे जानिन। अरे दादा, अभी तक पूते कहत रही, वो मर्दे कहे लागी। उन्हों के होइगा है, तब तो तुसे दूरी बनावे लायक है, तोरो होइगा होई। दादा, हमार पूत मर्द नीक नीक रहे, तोहरे आस बहिरा के कहे कुछ होइ जाई। ओ बहिनी, अब हम जाइत है। हाँ, और तुहूँ तई भर रोए गाए लियो, तेरा दुख के बात ही रोवत गावत रहे हो, तू तो हमका आँख देखावत हो। काहे रोई गाई? हाँ, काहे रोई गाई हम? हाँ। हमका रोवे गावे कहते और रोऊ गाओ, तू भगवान करे जिंदगी भर रोऊ। आय? उठ के चली जाओ बहिरा बस। यह करम दादा, हमरे पूते का का कहिन ये। फिर हमरे मर्दो का लागी। ओ बहिनी, तू पाथर होइ गयू, तू पाथर होइ गयू, मारे दुख के तू पथराइ गयू है, हाँ? वही लिए तोरे आँखी से आँसू नाहीं गिरत ही। हाय रे दादा, ई का कहत ही बाप? जब फुर्सत पायो तब रोयो गायो। हाँ, अभी हम बैठी हैं तो कसकर रोऊ, अकेल होइहो तब रोइहो, सब मेर सुधि करिहो तब रोवाई आई, हाँ तब रोए लियो तू। तू मर जाओ अब्बे रोई, तोहार घर भर तोरे घर में कोई मरे तो अब्बे रोई। अब हम चली थे बहनिया, तू आपन जाओ रोऊ वोऊ, हाँ जाओ रोऊ गाऊ। तू उठ के चली जाओ बहिरा, उठ के चली जाओ, सही कही थे, नहीं तो तुका हंसिया बाहर मार दिया। हंसिया बाहर मार दिया, सिलबट्टा बाहर मार दिया, तोहार मुँह टूट जाई, का जान लो, तू चली जाओ बस। जाइत है हम, हाँ, जाइत है। अरे राम हो। हमरे पूते मर्दे की मेरे को, हे महारानी, हे काली मैया, हे दुर्गा महारानी, हमरे लड़का के नीक नीक राख्यो। हे महामाई।